अरे छैलू भैया, लाओ कुछ मर्दे चाय पानी पियो तो, बड़ा अमल लाग बाटे। हाँ, आइ गए सुबह उठ सुबह में मुँह उठाए कहिया, पैसा ना कौड़ी बाजार चले दौरी। अरे जिंदगी भर उधारे खाबो, कब्बो तो पैसा दे के चाय पानी पी लिया करो। देखो, उधार हम बंद कर दिए बाटी, ठीक है? जब तक हमार पुरान पैसा जमा ना करबो, तब तक ही एक ठो बिस्कुटो ना दियब तुम्हें हम, एका जान लियो। अरे का मर्दे, तहार पैसा खाई लिया जात है का? उधार बाटेन तो आज नाहीं दियब तो बिहान दियब। ई थोड़ी होत है कि पैसवा तहार खाए कहिया हम कहूँ चला जाबे। अरे गउँवे में रहबे मर्दे, तहार पैसवा लेके कहूँ भाग ना जाबे। पियाओ चाहवा। ए निरहू बाबू हे, तनी सा हमरो बतिया पर ध्यान दियो। तुहे गाँव जवार के चौराहा के सारा आदमी जानत है, कितना बड़ा बेईमान बाटे तू। अरे खाए हो, 1000-500 रुपया होई के बाटे, 10-20 रुपया नाहीं है कि चलो हाँ खवाई दी पियाई दी। जब तक पैसा ना देबो तब तक चाहो मा की चाह पत्तिया तक नाहीं देबे का, जान लियो। अरे मर्दे, का यार एकदम बेइज्जत किहे डारत बाटेउ। जहिया जाब बम्बई ना, वापस लौट के आइब, तोहर पैसवा तोहरे मुँह पे मार देब हम। लेकिन अबहीं यार हमरे अमल लाग बाटे, पियाई देते चहवा मर्दे सामी। चार आदमी के बीचे काहे बेइज्जत करे डारत हो एकदम से ना? पैसवे तोहर बाकी बाटी ना, एका जाने रहो, अगर जो ना दे पाएन पैसवा तो 1 बीघा खेत लिख देब तोहरे नाव मर्दे सामी। हाँ, बम्बई गई है, 4 साल से घर ही बैठा है, रेलवे स्टेशन का मुँह नाहीं देखे है कि प्लेटफार्म कौन मेर के होत बाटे। और ये बम्बई गई है, हमरे मुँह पे पैसा मंगी है। अरे 10 रुपया जेबी में नाहीं है तमाकू खाए कहिया, और 1000 रुपया खाए बैठा है हमार, और वहाँ चाय पिए है। चुप्पे मार चला जाओ, नाहीं तो जाने रहो अब्बे उठाइब लाठी और समझ जाबो फिर वही लागे। अहे सोच लियो मांगित नाहीं बा पैसा ना, तो एका ना जानो कि तू। देखो यार, हमार मूड ना खराब करो, ठीक बा? सुबेरे सुबेरे हमार धंधा खराब करे चला आओ, जौन उधारी खाए ना, ये ठीक चीज नाहीं बाटे। अरे कम से कम 10 रुपया ले आए होते हो, चाह पिया दी चला जाते हो। अब सबेरे सबेरे उधार पियाई खवाई दी, तो हमार धंधा खराब होई कि नाहीं खराब होई? अरे यार भैया, 10 रुपया के खवाई देबो तू, पियाई देबो चाह ना, तो तू एस बिलाए नाहीं जाबो, जान पाए बाटे। अरे बाबू खवाई दियो, इतना दूर से आए बाटन घर से अपने हम तोहरे खेत चाय पिए, ये हम यार कहीं अगर जो हमरे सबका भगइबो ही तो ठीक लागी भला, बताओ तनी सा। अरे डेली ग्राहक होई तोहरे सबका यार, काहे हम यार कहीं एकदम सना दुरदुरावत है कुकुरवन खानी? शुक्र मनाओ खाली भगौते बाटे, कुकुरवन खानी भाई नाहीं दुरदुरान बाटे, नाहीं उठाई डंडा ना अब्बे तो कुकुरवन खानी दुरदुराइबे। घर में इज्जत नाहीं बाटे, आए बाटे हियाँ हमरे हियाँ उधार खाए। अरे कमाई लो चार पैसा, ताकि घरवा वाले तुम्हें इज्जत दिए, मान सम्मान दिए, ताकि तुम्हें यही मेर कहीं हमरे हियाँ बेइज्जत नाहीं होए पड़ी, समझ पायो है? तने बताओ, गाँव जवार में इतना कुल्ले धान कटाई चलत बाटे, मजूरन के इतना कमी बाटे, केहू के यहाँ जाए कहिया ना, 4 दिन धनवे कटते हो तो 1000-1200 आराम से ना कमाई लेते हो, हमारो उधरियो खत्म हो जाता है और तोहरे सबका कहूँ बेइज्जतो ना होए पड़ता है। लेकिन काहे काम करत तो तोहरे सबका छाती फाटत है, तो काहे कहिया काम करे जाबो? देखो घुरू भैया, बहुत बेइज्जती होई गई बाटे, ठीक बाटे। देखत है, एक ठो चाय वाला अपने सबके तनिको भर इज्जत नाहीं करत है। यह मेर कहिया अपने सबके स्थिति आई गई है ना। चलो यार, चलो यार, एकरे दुकानी पर से ना, आज के बाद ही झांके ना आइब एकरे दुकानी पर, हम झांके। अरे तो जाओ, जाओ ना यार, तुम्हें बुलावे नाहीं आई था हम कि हाँ आओ हमरे दुकनिया पे यहाँ चाय पानी पिए, ठीक बाटे। तू आई जात है तो वैसे हमारा आधा खुनवा सुखाई जात है, जाने हो है। चला जाओ यहाँ से चुप्पे मारे, अब आयो ना हमरे दुकानी पे यहाँ, तू दिखाए ना पड़ो, भाग जाओ यहाँ से, भाग जाओ। का यार निरहू भैया, तुहूँ देखते बाट्यो, घरहूँ अपने सबके तनिको इज्जत नाई है, चाय पानी घरहूँ नाई मिला है। यह सोच के आए हैं एकरे दुकनिया पहिया कि पियाई दी थोड़े के 10-20 रुपया का उधार और गटैया अपने सबके गीला हो जाई थोड़े के। लेकिन तो देखत हो, तोहरे यही मेर के बर्ताव से नाई, उहो एकदम से ना भगाई दीस बाटे। अब कहाँ जाबो, कहाँ ठिकाना लागी? अरे चलो यार, काहे टेंशन लेत हो? हऊ झिनकुआ, झिनकुआ सुबेर में लगावत है पानी पूरी के दुकान, सब संझा का लगावत है, लेकिन उ सुबेर में लगाई लेत है। चलो ओकरे की हमार बहुत जमत है, उ तो खवाइन दी उधार 10-20 रुपया कहिया। चलो चलो, पेटवा में चूहा दौड़त है, चूहा यार एकदम से ना, काव कही तुमसे अब हम, ऐसे तो यारी दोस्ती खत्म एकदम से अब। अरे हाँ हाँ, जिंदगी भर आए के हमरे खिया उधार खाओ और यारी दोस्ती तुमसे रखब। अरे यारी दोस्ती निभावे थे ना, तो बिजनेस में नहीं, बस यारी दोस्ती निभाओ, गला काट के तोरे सामने रख देब हम, लेकिन धंधा से यारी दोस्ती नहीं। वह वाली कहावत है, घोड़ा घास से दोस्ती करी ना तो खाई खाओ, वह मेर हमरो बाटे। अगर जो हम कस्टमर से दोस्ती करब तो धंधा कैसे करब हो? अब और न बेइज्जत हुए खुए ना, तो यार चला जाओ हमरे दुकनिया पर से, नहीं चार छह कस्टमर और रही है ना, तो उनके समनवा हम तोहरे सबका ये कहना ही सोचब कि बेइज्जत करी कि ना करी, समझ पायो है? तो चले जाओ, अब यही में तोहरे सबके भलाई है। जाओ, जाओ यहाँ से, जाओ, भागो, हटाओ, हटाओ हमरे दुकानी के सामने से ना, सुबेरे सुबेरे आए कहीं पनौती लगाए दियो बाटे एकदम से। चलो हो भैया निरहू, चलो यार, का बताई एकदम से आज दिने खराब बाटे सारे के, काव कही यार, चलो हो। का हो भैया, ई सुबेरवा सुबेरवा मुहा पे 12 बजा है, कौनी ओर चल दिहो बाटे? कहाँ निकला हो? हमहू के बताओ तनी सा, हमहू अपने सथवा घिर्राए ले चलते यार, तो बहुते नीक रहत है। काव कही यार कल्लू, गयन हा चाय पिए, दुकनिया वाला जौनी मेर बेइज्जत कइके भेजिस बाटे हमरे सबका ना, कि काव कही तुहसे, ना कहत बनत बाटे, ना सुनत बनत बाटे। अब कौनी ओर जावा जाए, सुबेरे सुबेरे घरहू से ना निकाला होई गए बाटे, चाय पानी नाई मिली। गएन हा सोच के कि चाय वाय पिए के मिल जाई, लेकिन काव कही, ओकरे के यहाँ थोड़े का उधार रहे ना, जेबी में एक फूटी कौड़ी नाई बाटे। ससुरा चाहवे नाई पियाइस हो, जौन मेर बेइज्जत कइके भेजिस बाटे ना, दुश्मन नाई भेजी वही मेर बेइज्जत कइके। अरे भैया, उहे हाल हमरो बाटे हो। दादा हमरे सुबेरे सुबेरे डंडा उठाई लेन, कहिन, "भाग जा ससुर, चाय पानी कुछ नाई मिली घरे। आए, कमाए माए नाई जात हो, 2 साल से घरे ही बैठा हो, कमाए का उमर होई गए बाटे, कब तक तुम्हें बैठाए के खवाइब?" यह कुल बोल कहिया हमें भगाए दीस, हमहू तनक कहिया घर से भाग आयन। अब कौनी ओर जाई हम, काव कही, पेटवा महिया 56 चूहा दौड़त बाटे, काव कही तुमसे अब हमो। भैया कल्लू, लागत बाटे ना कि अब बिना कमाए फुर्सत नाई बाटे। सोचे रहन जिंदगिया वैसे पार होई जाई, कमाब वमाब नाई कुछू, खाए का खाब बैठ के घरे, लेकिन तो अभी घरहू वाले साथ नाई देत हैं, बिना कमाए फुर्सत नाई है। का बात करत हो निरहू भैया, बिना कमाए ना घर के मेहररुओ इज्जत नाई करत ही, और तू तो महतारी बाप का कहत बाट्यो। अरे भैया, हमरे सब लड़िका होई लड़िका, जब तक कमाब नाई ना, तब तक ही एक फूटी कौड़ी का इज्जत नाई मिली, एका जान लियो। तो तू ही बताओ का करा जाए यार, जिंदगिया भर घर ही बैठ के रही गवा गा है, ना हाथे में कौनो गुन है, ना कुछू है। बताओ कहाँ चला जाए कमाए? अब भाई दिल्ली बम्बई चलबो, उहे रेती ढोइहैं, उहे सीमेंट के बोरा ढोइहैं भैया। ई मेहनत तो ना हो पाई अपने सबसे, जनते हो इतना उम्र होई गए बाटे, एक बोरा ई खाद नाई उठावा गए है मूड़े पहिया। लेकिन तो तू कहत हो कि चलो दिल्ली बम्बई कमाए, अरे हमसे ना उठी सीमेंट के बोरा बाबू, हम ना उठाए पाइब टाइल कहिया पेटी। अरे तो भैया निरहू, जब तू टाइल के पेटी नाई उठाए पाइबो, सीमेंट के बोरा नाई लाद पाइबो ना, तो जियो, जियो कुत्ता वाली जिंदगी, ना घर में इज्जत ना बाहर इज्जत, एक एक पैसा तरसबो हो। अब्बे एक सफर काट के आओ बम्बई से ना, घरा वाले ही हाथे पे लिए रहे हैं, हाथे पे एकदम से ना, भैया आई गे भैया, खनवा निकाल के लाए के दिहे बिना पूछे हो। तो का करा जाए यार, तू ही बताओ, मेहनत तो करा नाई गा है, फ्री महिया बैठ के घरे खावा गए बाटे। अब बताओ तू ही का करा जाए, कौनो ऐसन उपाय बताओ ना कि बैठे बैठे यार 1000-1500 रुपया आवे लगा रोज के रोज। तो भैया, जब मेहनत नाई कर पाइबो ना, तो यक्कै उपाय बाय हमरे पास, अगर ओका कर पाओ तो बताई। अरे ए भैया कल्लू, तू बताओ हो, कौनो भी काम रही करब मर्दे, बेफिकर होई के करब, बस खाली खाली सीमेंट के बोरा ना उठावे के पड़े मूड़े पे मर्दे, कौनो काम रही हम करब। अरे तो भैया निरहू, एका जान लियो, मेहनत नाई करा चाहत हो, सीमेंट के बोरा नाई लादा चाहत हो ना, तो यक्कै उपाय बाटे। तुहू जानत हो कि राम मंदिर बन के बाटे और श्रद्धालु लोग आवत हैं दर्शन करे, भीड़े लाग रहत है एकदम से ना, तो राम मंदिर के सामने ना कपड़ा लत्ता फाड़ के और कटोरा लेके बैठे के पड़े ना, भाई साहब का बताई, 1000-2000 के बिजनेस डेली होई डेली। भाई मर जा सामी, तुहू जौन बात करत बाट्यो, अब भीख मांगे लायक रह गए बाटी हमरे सब है। आए मंदिर के सामने बैठ के भीख मांगा जाई? अरे गउँवो कहिया 100-50 आदमी रोजे जात हैं दर्शन करे अयोध्या राम जी के। जान पायो है, केहू देख ली तो काव सोची हो कि अबनन कुल यही लायक रह गए हैं कि मंदिर के सामने बैठ के भीख मांगत हैं। ई ना हो पाई हो मर्दे, ई ना हो पाई। अरे तो भैया, तब जियो कुत्ता वाली जिंदगी। इतना बढ़िया आइडिया बताएन बाटे, कह पाओ तो यह चीज बहुत बढ़िया है बिजनेस, जाने रहो। अरे कितना जने भीख मांग मांग के करोड़पति बन गए हैं, बंगला खड़ा कर लिए हैं मर्दे सामी। अरे मुँहा पहिया करिखा उरिखा पोत लियो, के जान पाई कि हमरे सब होई। ए भैया, हम तो कहत हैं ना, चलो संतोख मार कहिया मुँहा पहिया कपड़ा उपड़ा बांध लिया जाई, करिखा उरिखा पोत लिया जाई और लत्ता पहिन लिया जाई लत्ता, के पहचान पाई मर्दे। सब जने खाली खाल देही खत्ती अइहे लगा, मुड़िया अपने सब झुकाए रहा जाई, कहाँ के देख पाई। जब तोहरो विचार इहे बाटे ना, तो चलो संतोख मार के जौन होई तौन देखा जाई भैया, चलो। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो अगर जो आप लोग का अच्छा लगा हो ना, तो कमेंट करके जरूर बतावा जाई और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में बेल आइकन घंटी होई, वहू को प्रेस कर लिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।